उजरका छेना, और ऐसे खुल्ला रखा, माछियो नाहीं लागत बा। हमें तो लागत इन्हन भालू बच्चा है। अरे महाराज। अपने यमलोक में ई फल नाहीं बाटे। न, हइये नाहीं ने। सही के है। हे महाराज। का? इन्हन सब का हुआ है? अरे चेला, ई मानव लोग धान लगावत हैं। हे महाराज, पहिले नीचे उतरत है। का भा चेला? का नाई भा महाराज, पहिले हमें ई बतावा, सबेरे से पूरा गाँव भरे में ठेला ठेलवाई डाया, लेकिन ई नाई बतावत है केथा बरे आई है। अरे चेला, सबर करा, अगर तोहें यही बात हम सुबेरे बताए दिहे होइत, का तू हमरे लगे रुकता? अरे महाराज, हई तोहरे चेला त कहाँ रुकब? अरे चेला, उ बात नाई है, हमार तोहार ड्यूटी इतना रहत रहन, रोज सुबेरे निकल पड़ी कापी कलम लइके, उहै जान लेई, उहै जान लेई, लेत लेत उबिया गवा रहे। हम कहे आज एतवार है, आज ब्रेक लेबई। तोहका बिना बताए चला आए मानव लोक पे, उहै घूमत है, देखई कैसे बाटेन मानव लोग। हाँ त महाराज, सबेरे से घूमत घूमत संझा कइ द्या, कुछ पता पाया कि नाहीं मानव लोक में? सबर करा चेला, सबर फल मीठा होत है। रचकाऊ चलावा, सब पता चल जाए। बैठा महाराज। कि राह चलीला त टोकेला सोनार सैया जी। काहे? अरे चेला। का भा महाराज? अरे हे देखा, भालू बच्चा। नाही महाराज, एन्हन ऊँटे के बच्चा हैं। अरे नाही चेला, देखत है करिया, लाल, उज्जर उज्जर न, हमें तो लागत इन्हन भालू बच्चा हैं। अरे महाराज, हमरे अनुमान से यही बतावत है कि इहन ऊँटे के बच्चा हैं। देखत हा चार गोड़ हइये बा। होई गया चेला, झगड़ा जिन करा, चाहे ऊँटे के होय चाहे भालू के, हमसे से पड़ा का बाटे? हाँ, फिर भी महाराज, हम सब आपस में कटबैठी बैठाए है, का मतलब है? ए चेला, रचिक हमार गदवा पकड़ता तो एक बार पकड़ देखी। हाँ महाराज, लइके आवा, खिलावा जाए। आवा, आवा। अरे चेला, कहत ही एक नंबर बच्चा बाटे। अगर हमार मन करत बा ना, मतलब हमार मन करत है, एकर लियाए चली अपने यमलोक में, बड़ा होइ जा, हम एकर सवारी करब। हाँ महाराज, पीछे हमहू बैठब। लेकिन चेला, हमका तरस आवत बा, ई बच्चा है, एका छोड़ देई। छोड़ द महाराज, नाहीं त हम त यही काम न, लई चलता का खिया पिया के सियान कई दीब। अरे नाही चेला, एका छोड़ देई। छोड़ द, छोड़ द महाराज। जाए द, बच्चा है, बच्चा ना पकड़ा जात, सियान होइ जाए ना, फिर कब हम आउब उठाए लई चलब। ठीक बा महाराज। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? चेला। का महाराज? अमवा बहुत मीठ बाटै हो। अबे साले। एक नंबर आम बाटै महाराज। खात रहा। अरे खात आई हो। हमार बात मनता ना, एकर बियन ले चलत यमलोक में लगाए दी, फरत हमसे खूब खाइत। खाबा खाबा महाराज, चपुआ बेचाबो करे। सही बात करा, अपने यमलोक में ई फल नाई बाटे। न, हइये नाई ने। सही के है। हे महाराज। का? इन्हन सब का हुआ है? अरे चेला, ई मानव लोग धान लगावत हैं। ई धान का होत महाराज? अरे चेला, तू ना जानबा। हे महाराज, कहता जाइत हमहू लगवाए आइत। अरे चेला, ई सब तोहका ना लगावा जात है। अरे महाराज, का हम मनई नाही? तू मनई है? अरे नाही महाराज, हम तो तोहार चेला है। हाँ, हला एका खाए ला, दू चार छोड़ दे, एका यमलोक में लई चलब बोउबई। हे महाराज, एका तू अपने शक्ति से पहुँचा दे यमलोक में सीधा ही। चला। चला तब। हे महाराज। का भा चेला? हे महाराज, चलत चलत बड़ी थकाई लग गई बे, 2 मिनट बैठ के सोहताई लेता। थकाई लग गए? हाँ महाराज। बैठ जा 2 मिनट। महाराज, हे महाराज। का यार, का भा? अरे यार महाराज, हियाँ बैठे बैठे जान ला थकाई दूर नाहीं होत है, एक गाना सुनाई देता। गाना सुनबे? हाँ महाराज, सुनाई देता। सुना। कि जेने चालेलू अजोरियो में अन्हार हो जाला, कि जेने चालेलू अजोरियो में अन्हार हो जाला, छोड़ी के पिजड़ा फरार हो जाला, अरे छोड़ी के पिजड़ा फरार हो जाला। अरे यार महाराज, तोहरे आवाज में न एकदम गजब आवाज बा तोहर, जान ले। चेला, हमार आवाजे कुछ अइसन है। हाँ त महाराज, हम तोसे एक बात पूछे चाहत ही। पूछा। पहिले ई बतावा, न तोहरे पास मोबाइल बा, न कौनो टीवी बा, फिर कैसे गनवा याद कइ लेत हो? अरे चेला, अब तोहका के बुद्धि दे? अहा हमार चेला, लेकिन तोहरे बुद्धि ना के बराबर बा। हाँ त महाराज, कुछ बतउबा तब जानब के। ई जौन मानव लोग गनवा ना निकलतेन, हाँ। ओकर आविष्कार 30 साल पहिले भवा रहन है। का बात करा महाराज? हाँ, कि ई आला गाना ने कवन लौंडा गाए, कवन हीरो गाए, कवन हीरोइन गाए ने, जब आवत हिन लिखावे बिदा ने, तबई हम सब नोट कइ लेइत है। अरे यार महाराज, अब ले तुहूँ चार गाना गाए होता न, 30 साल पहिले वायरल होइ जाता। ए चेला, चला यार अब। चला, बहुत ज्ञान देत महाराज तू। बात तो सही है। हे महाराज, हे, हेया देखा उजरका छेना, एमन त मछिया ही नाहीं लागत है। अरे चेला, सही कहत है, उजरका छेना और ऐसे खुल्ला रखा, माछियो नाहीं लागत बा। हे महाराज, दू ठे खियाई देता, बड़ा मन कहत हो। अरे लई ले, लई ले, खा। ए, पैसा देबा? का महाराज, पैसा का होत है? अरे, ई मनई लागत दुकान रखे बा। हाँ त महाराज, दुकान रखे तो का पैसा ले? वही तो पैसा मांगत बाटे। एक काम करे, तू छेना रहइ दे, दूसर चीज खाई ले। हाँ महाराज, देवाई देता का ठे चुर्रिये, वही खाई ली। अरे देवावे का बा, तोल ला, अगर ज्यादा बोले ना, एक्के गदा मार धस जाई। अरे यार महाराज, कवन लेई एहमा से? जवन पसंद आवे, से तोड़ के लइके भाग चला। तो महाराज, चला, तू प्लानिंग बना रहा, हम लइके चलत ही। अरे तोड़ा। ये महाराज फरार होइ जाए। हे महाराज, हेया देखा तोहार भैंसवा, यहाँ कैसे चला आई, बान्हे नाहीं रहा का? अरे चेला, तू आपन भैंसा ना चीन्ह पउता, ई आपन भैंसा नाहीं है। अरे महाराज, इहा देखा, इहू के चार ठे गोड़ बा, इतना बड़ी बड़ी निकली करिया करिया न। अब हाँ चेला, तोका ही गदहा कहीं मारब ना तो धस जाबा। आपन भैंसा, आपन भैंसा हियाँ कैसे आए? ये यमलोक में बान्हे है इन्हें। तो होई गे महाराज। होई गे महाराज, एकर मतलब चरावे लइ जात होबा, रोज बदल बदल लइके आवत होबा। नाही यार महाराज, बदल के कहाँ लियाइत है, उहइ लइके आइत रोज। वही लइके आइत है, चला।